एक इंसान से हमेशा दूरी बनाए के रखत जाया और ओकरे नजर मा अपना का गिरे न दे जात जाया। वो इंसान के आय, ओकरे बारे मा हम आपका बतउबे। सबसे बड़ी बात यह है कि अगर केहू खाबे मा जहर मिलाए दे, ओकर इलाज है। केहू पानी मा मिलाए दे, केहू चाय मा, दूध मा, केथौ मा मिलाए दे, और अगर टाइम पर इलाज होइ जात है, तो आदमी बच जात है और कुछ दिन मा जहर के असर खतम हो जात है, ओकर जान बच जात है। या कुत्ता काट ले, विषधर जानवर काट ले, सांप, बिच्छू, चाहे जे भी हो, डंक मार दे, तो वहू का इलाज यह धरती पर बना है। साइंस इतना आगे पहुँच गा है कि वहू का इलाज है। लेकिन भैया, हमरे तोहरे बीच मा केहू ऐसे इंसान रहत हैं कि जे सिर्फ जहर घोले के काम करत हैं, और अगर केहू केहू के काने मा जहर घोल दिहिस ना, तो ओके कौनो इलाज नाई ना। अच्छे खासे रिश्ता के सत्यानाश हो जात है। जौन रहीम दास जी कहे हाँ, उ बात सही हो जात है कि रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, और तो टूटे ते फिर ना जुड़े और जुरे गांठ पर जाए। तो उ बात कृतार्थ हो जात है कि अगर केहू केहू के कान भर दिहिस, जहर घोर दिहिस आपके खिलाफ, तब आप चाहे 70 बार कसम खाएं, 10 बार गंगा उठावें, लेकिन अंदर से वो माफो कइ दे आपका, लेकिन अंदर से ओकरे अंदर भय जौन पैदा हो जात है ना, ओका केहू संसार में दूर करे वाला पैदा ना भया। यही लिए कहा जात है कि दुनिया के हर जहर के इलाज है, लेकिन कान में जहर घोले वाले के कौनो इलाज नाई ना। एक बार अगर शक के बीमारी पनप गए ना तोहरे खिलाफ, तो कोई ओका दूर ना कर सकत। यही लिए ऐसे इंसानन से तो खास कइके दूरी बनाए के रहत जाया, जे आपके घरे मा सिर्फ कान भरे के काम होत। और ऐसे इंसान का पहचाने के एक ट्रिक बताई, जे सिर्फ कान भरत है, वो कभो हल्ला गुल्ला ना करत, वो घरे के सबसे शांत व्यक्ति गिना जात है। बहुत महीन दिमाग लगावत है, ऐसे तिरछी नजर रखत है आपके क्रियाकलाप और एक एक चीज का सीसीटीवी कैमरा की तरह कैप्चर करत है। और जे आपके सबसे बड़ा हितैषी रहत है या मुखिया रहत है, जे आपके मालिक रहत है, ओकरे कान मा सीरियल बाय सीरियल एक एक बात आपके डालत है, यानी जहर घोलत है। ऐसे से हमेशा सावधान रहे। वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर।